साफ होइ जाए। अरे तो माई, यही जुनिया जात है, मंजन वंजन करे कि नाय? अरे अब वही सरकारी नल जात है, वही निबिक दतुन कइ लेबै। अबही जुड़ार बाटे, जाई छोली लाई, नाई घाम होइ जात त मन नाई लागत। घामे के मारा रहाई सी नाई रहत, का घास छोले। ठीक बा अम्मा, फिर जा। हाँ, तो हम जात हई खेते, तिनची भैंसिया कोयर वोयर डाल दियो, पानी देखाई दियो, और चलौना चलाई दियो, वही बल्टी में भिए है। थोड़ी देर में तोहरे बाबू पठाउब, अइहैं भैंसिया लगाई देइहैं। ठीक बा अम्मा। और दुधार अइहैं तो वही डल्लू में नाप के दूध दइ दियो दुधार का। अच्छा ठीक बा माई, तै जा, हम दइ देबै। अरे रहि जा, अबही बतिया खतम ना भई बा, और सुनि लिया। अब का बाकी रहि गवा? अच्छा सुन ध्यान से, आज बीफे हुए, आज दुरदुरिया चबुआवे के बाय। अच्छा, तबै कलुआ पठाए है दाना भुजावे के ताईं? हाँ, वही मारा सबेरहिन पठाई देहन कलुआ का। अबै दाना भुजाए ले, वैसे कहे है, 2 किलो लड्डू लाए आए, ताजा ताजा। चनवा नाई देहे माई? बिना चनवा कवन दुरदुरिया चबुआऊ, चनवा देहे है। अबै कलुआ दाना भुजाए के लइके आए, तब ओका फरचे ले जाके पूजा वाले घर में धई दिहु। ठीक बा माई, तै जा, हम धई देबै। अरे केस मार तै हड़बड़ानी है, पूरी बतिया सुनती नाई नीक के। लिया ले भाई, और कुछ बाकी बा? अरे तू तो हमार माई होई गए है, हमले ज्यादा उतैली तुमका परी बा। अच्छा ले माई, अब हम खड़ी होई गए है, बता, जौन जौन कहे को एक सांस में कह डराओ। काव कहे के बा? दुआर बहार हम लीपिन देहे है, अंगना लीप देहे है। अब्बे अपने भौजी से कह दिहु, नहाई धोई के फिट अइहैं। अब चली जायु दखिनाही के दुआरे गुड़हले के फूल बाटे, और ललकी के दुआरे गेंदा के फूल बा, तूरी लायु, हम बताए है वनहन से, बोलिहैं ना कुछ। हाँ, और अगरबत्ती कपूर ई सब कुल मंगाए हो, धूप बत्ती वत्ती कि नाय? तोहरी खान बैलरी नाय है पगलाओ, हम पूजा पाठ के सारा सामान मंगा लिहन कल्हिए। अपने भौजी से कह दियो समकेरे नहाए धोए के फिट होई जइहैं और बढ़िया झक्कास वाली साड़ी पहिरिहैं आज। काहे से टोला पड़ोस के मेहरारू बटुरिहैं ना, तो उनके सबका ध्यान दुल्हनिए पे रहे। चल ठीक बा माई, अब हम बताए दिया भौजी से। और सुन, कहि देहे मेकअप वेकअप कइ ले बढ़िया से। हाँ, जौने केहू जनी फी ना लगाए पावे हमरे पतोहू में। ठीक बा माई, जौन जौन तै कहे है तौन तौन हम सब कइ देबै। और तै जा जल्दी छोली लाव घसिया, नाई जौन इतना समकेरे निकरी है, अब यही दोपहर होई जाए। अरे हम जात हई, ओकर टेंशन तै ना ले। जा पहिले अपने भौजी से कहि दे जाए के नहाए वहाए। जात हई हाली हाली निराउब, और जैसे एक झउआ घासी होए तहाँ लइके भाग जाओ तुरंत। जाई हम ही चली जाई, नाई हमार माई जाए ना। चला कुल चीज बताए दे है, बिटिया हमार जुहा जुगता के धरे रहे। अब आओ तो नहाए धोए के दुरदुरिया चबुआई दिया। अरे हो देखा, मेन चीजिया तो भुलाइन गयन। अरे ए मायावतिया, मायावतिया रे। ई हमार माई पगलाए गई बा आज। अबहीं अउती नहीं फिर बलावे लागी। का बा माई, अब का पिछारी गवा? अरे हे बहिनी, मेन चीजिया तो भुलाइन गयन। वही चूल्हा में दुइ ठो कंडी सुलगाए दिहियो। नहीं अगिया ना रहे, केथू मगियरिया करबै। अच्छा ठीक बा माई, तै जा, हम सुलगाए देबै। अच्छा जा, जा, जतना जतना काम कहे है, जा तै पहिले कर, हम जात हई। फूंका परे जाए बहिनी, चाहे छोट पूजा रहे, चाहे बड़ी पूजा रहे, मनई कुछ न कुछ भुलाते बिसरते रहत है। चला अपने बिटिया सब बताए दे है, अब उजुहाए धई दे। हमले ज्यादा चतुरी बे हमार बिटिया बहिनी। अरे बहिनी, टुकुर टुकुर काव लखत यहाँ सब जनी। आवा चली, चलत हुआ तो चली छोल लावा जाए तिनची समकेरे घसिया। ना अब बहुत घाम होए लागे तो घाम में निकरबू ना तोहरे सब जनी। हाँ बहिनी, एक बार पूछ लिया था, ना कहत जाबू कि बड़की जीजी अकेले चली जाती, हमरे सबका बलौबे ना करती। आई बहिनी, हमरे वही उर्दम पाहु जोर हरियरा भाभा, मुआथा उआथा बड़ा नीक गलफान बा। चलत हई वही निराई डराऊ, खवावे भर का निकरी आई। खाली निराई उराई के भाग के आई, काहे से आज दुरदुरियो चबुआवे के बा। बिना बोलाए चली आना अवसानी मैया, बिना बोलाए चली आना अवसानी मैया। जऊ मोरी मैया दुअरिया ना चिन्हियो, जऊ मोरी मैया दुअरिया ना चिन्हियो। दुअरे नीम कई पेड़वा अवसानी मैया, दुअरे नीम कई पेड़वा अवसानी मैया। बिना बोलाए चली आयु अवसानी मैया, बिना बोलाए चली आयु अवसानी मैया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बा चाची? माई त गई न वही घास ही छोले। पिया ले, हमरे सबका दुरदुरिया गिने है, अपना चली गई घास ही छोले। तो कहन चली बड़की जिज्जी से बताई दी, दुरदुरिया उरदुरिया समकेरे चबुआई दिए। ना अब सब घासी पाती के बहिरिया जइहैं तो अइहैं उहे 10-11 बजे ले। तब का हो दखिनहा बहिनी, सही कहती है। अरे एक मारा तो हमहू आवत रहन बड़की जिज्जी के लगा। हम कहे देखी घर वर लीपे हुए तो जल्दी चबुआई दिए दुरदुरिया। कहू जवैया है वही परवा मजूरी का, पियाज खोदी जाती बा ऐसे ही। गाँव में ऐसे कौनो काम ही नहीं ना मेहनत मजूरी वाला। हम कहन चली जाई, 2-4 दिन के खोदाई बाटे, अपन 400-600 कमाई लेबै। कहाँ गई बहिनी बड़की जिज्जी? ए ललका जिज्जी, वही तो चली गई घास ही काटे। आही रे मोरी मैया, हमरे सबका दुरदुरिया गिन के अपना चली गई घास ही काटे। काल हम बताए दे रहन बड़की जीजी से कि एकदम भिनौखा चबुआए दिहो, नाहीं हम चली जाबे मजूरी। अरे ललका जीजी, घसिया काटे हमहू के जाए के बाटे। हम तो कहन चली पहिले दुरदुरिया चबुआए आई, तब वही लागे आए के घास वास काटब। हम तो भाई अब्बे चली जाबे घासी का, तो 2-3 घंटा बादे लौटब। अरे बहिनी, तू तो 2-3 घंटा बाद लौटी होबू, हम तो कहूँ संझा ले लौटी थी। अब हमहीं नाई, चटकीलो जात ही पिया जी का खोदे, अब्बे वनहू चली जइहैं। और जितना जनी बचत ही है, वनहू सब अब्बे घर ही बैठी न रहिहैं, चली जइहैं हरियरा लावे। फिर कौनो पता नाई ना कि कब लौटे, कब न लौटे। एक जनी अइहैं तो एक जनी ना पहुँचिहैं, एक जनी अइहैं तो एक जनी ना पहुँचिहैं। हाँ, सही कहती है ललका जीजी, यही अगोरते अगोरते 1 घंटा होइ जात है सब जनी का। कहो मायावती बहिनी, तोहार माई मोबाइलिया लइके गई है कि नाय? अरे काकी, मोबाइल हमरे माई के नाय छूटत, मोबाइल वे लइके जात ही, चाहे जहाँ जात ही। तब ठीक बा बहिनी, एक काम करा, फोन लगावा तो बड़की जीजी का लगा, फोनवा लगाए के कहि दिया कि ललका काकी आए हैं, कहत हैं दुरदुरिया समकेरे चबुआए दिया, ना चली जाबे मजूरी हम। तू जल्दी फोन कइके बुलावा अपने माई का, हम जाई रपट के नहाए वहाए आई। हाँ बहिनी, कहि दिया बड़की जीजी से तुरंत आवे, पहिले दुरदुरिया चबुआए लिए, तब वही लगे जाके घास वास काटिहैं। ठीक बा काकी, जा तोहरे सब जनी नहाए वहाए के तैयार होइके आवा, हम अम्मा के बुलावत हई। चला हो ललका जीजी, चली अपने सब तैयार होइके आई। अरे हे काकी, हमार पापा ना है घर, केकरे मोबाइलिया से फोनवा करब? लिया बहिनी, तू एकदम ना सही सही बतावती। रहि जा, हमहीं फोनवा लगाए के कहि दियत हई। Hello, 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 hello. के यार, ई हम चिन्ह नाहीं पावत हई। के हुआ बहिनी, कहाँ से बोलत यहाँ? चिन्ह नाहीं पावत हई तुमका। देखत हई ललका जीजी, 24 घंटा अपने सबके साथे रहत ही, कहत यह चिन्ह नाहीं पावत हई। अरे हम इंग्लैंड से बोलत हई, चिन्हत नाहीं हई? इंग्लैंड से? अरे बहिनी, इंग्लैंड में तो हमरे केहू हइये नाहीं ना। बड़की जीजी बहुत मुराही करती हैं, लागत बा इनका सोझे करे के पड़े। तुम कौन है फटा, हम कौन बोल रहे हैं? हम तुम्हारे ठठुर डी के ठठुर के ठठुर के ठठुर की ठठुर की डॉटर बोल रहे हैं। का बहिनी, टमाटर तोड़ रही हो? नो नो, टोमेटो नहीं, हम तुम्हारे ठठुर डी के ठठुर की डॉटर बोल रहे हैं। अरे नाहीं बहिनी, हमें नाहीं टमाटर वमाटर खरीदे के बाटे। कहाँ से तू बोलत यहाँ टमाटर वमाटर बेचत है? हे भगवान, बड़की जीजी पगलुआए देही हमका ललका जीजी। अरे तुहू तो बड़की चतुर बने चली रही। अरे तुहू तो बड़की चतुर बने चली रही हो। बड़की जीजी से कभो केहू जीति पावा है कि तुही जीति पाबू? रहि जा, आज बड़की जीजी को ना हम कंफ्यूज कइ दिहन त कहीं नहीं लागे। आज जान जइहैं कौनो मेहरारू के पाला पारी रहन। आज इनका ऊ मेर उल्लू बनाउब ना कि कभो उल्लू बनाई न गए होइहैं। काकी बतवा से बतलाई लिया, बताई दिया माई से, चली आवे। हम जाई एक ठो झिल्ली ले आई घर में से फर्च, चली फुलवा तोरी लाई। ठीक बा बहिनी, जा ले आओ। हे दखिनाही, तैसे ना बनत हुए त ला फोनो हमका दे। ए दखिनाही, तैसे ना बनत हुए त ला फोनो हमका दे। अब्बे तुरंते बड़की जीजी दौड़ते अइहैं। हाँ, हाँ, ललका जीजी, तू ही ठिकाबे करे। हना लिया बोला, चालू बा फोनवा। हेलो, के या फोनवा में खोखत बा, काहे नाहीं बोलत? हेलो, के हुआ? हम चिन्हत नाहीं हई। अरे हमार करेजा, भुलाई गई हमका? अरे, के बोलत हा? हम चिन्हत नाहीं हई फुरे। अरे रोज अमवा बगियवा में आवत ही रही हमसे मिले, झोरा का झोरा आम तूर के दियत रहन, लइके जाती रही, आज भुलाई गई? रोज बजरिया से चाट, चाउमीन, गोलगप्पा मंगाए मंगाए खाती रही बगियवा में, अबहीं चिन्हियो कि नाय? अरे मोरी माई हो, निरहू तू। अरे मोरी माई, आज बड़े दिन के बाद फोन किहा, कहाँ नंबरवा पाया हा? ई तो नंबरवा हमार बदली होई गा रहा। अरे जेकरे मनमा चाहती रहत है ना, त उ हियरी लियत है मनई का। वैसे हमहू हियरी लिहन। बतावा ले, आज इतना दिन के बाद याद किहा। अच्छा, उ कुल छोड़ा, ई बतावा, हम तोहरे दुआरे आए खड़ा हई, कहाँ हई तू? ए मोरी माई हो, हमरे दुआरे आए खड़ा हा? अरे का करे हमरे घर आए है? अब हमरे घरे के मनइवा काव कहिहैं? अरे का केहू चिन्हत बा? बताए दू हमरे मौसी के बेटवा हुए, ना कह दू हमरे फूफू के बेटवा हुए। जल्दी आवा, ई तोहरे दुआरे खड़ा हई। ओ ही रे मोरी मैया, अच्छा रुक जा, वहीं खड़ा रहा, हम अउते हई तुरंते। ए वाह ललका जीजी, जवन चक्कर चलाई कि बड़की जीजी भगतै भागी होइहैं। लेकिन हमरे ई ना समझे में आवत, आपन आवाजिया तू कैसे बदली लिही हो? जैसे एकदम रामधे जैसे मनसेधू के बोली लागती रही। अरे ये हमार बहुत पुरान टैलेंट हुए रे दखिनाही, हम बचपने से कलाकारी रहन। हाँ? मनसेधू के बोली, मेहरारू के बोली, गेदहरा के बोली, मुरैला के बोली, तोता के बोली, सबके बोली हम बोली ली थी। अब तो बहुत बढ़िया बा ललका जीजी, बहुत मस्त हुनर बा तोहरे। ए मोरी माई हो, ई तो हमरे दुआरवा ललकी दखिनाही खड़ी है, कहाँ गए निरहू? आ देख रे दखिनाही, बड़की जीजी आई गई। अरे हाँ, तब ललका जिज्जी सही कहियो। अरे ललकी दखिनाही, तोन्हन कब आया? हमरे दुआरवा केहू आए रहा है? हाँ जिज्जी, एक ठो बहु मस्त गोरहर गोरहर मनसेधू आए रहा। ओ हिरिया मोरी मैया, निरहुए रहे हमरी जान। का भा जिज्जी, केहू रिश्तेदार रहा का? हाँ, हाँ बहिनी, हाँ रिश्तेदार रहे। हाँ, हमरे बुआ के बेटवा रहे। जरे जाए बहिनी, हमका आउते जात बीता, जैसे पहुँचन तैसे फोन आइ गवा। अब यहाँ आके देखत है, यहाँ केहू हइये नहीं ना। अरे जिज्जी छोड़ा हटावा, जे गवा ते गवा, हमरे सब तोहरे लगाए आए है। जिज्जी दुरदुरिया चबुआई लिया समके रे, हमरे सबका जाए के बा घासी काटे। चला फिर बहिनी, अब आइ गई तो दुरदुरिया चबुआई ली, तब जाई हरियरा लावे। वाह ललका जिज्जी वाह, कमाल कइ दिहू। अरे तो बहिनी हमार नाव का बा, ललकावती है। अब बहिनी ललका दखिनहा त आइन गए हैं, अब जाई चटकीला वटकीला के बलाए लाई, सात सुहागिन पूरी होइ जाए, वही लागे दुरदुरिया चबुआई दी। बहिनी लोग, दुरदुरिया वाला वीडियो काल्हि आए, और वीडियो देखे के ना भुलाइ जाए, काहे से वीडियो बहुते मजेदार बा। हाँ बहिनी, वीडियो ज्यादा बड़ा होइ जात रहा, यही के मारा दुइ भाग में बनावा जात बा। त बहिनी देखे के ना भुलाइ जाए, देखियो जरूर, और वीडियो का लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कइ दिया जाए। और देखत रहा जाए निरंतर लगातार अंजू कार्टून कॉमेडी चैनल।